पटीदार, एका सही कइ लियो, हमरे मेढ़िया बांध लियो है। अरे भैया, हमरे में बांधा है मेढ़िया ई। हाँ, हाँ, हम गए रहन, सुहावत रहन, तो हमरे में बांध लियो, जल्दी से बताओ तो, ऐसा नहीं बस जबरदस्ती बतवा दो। भैया, हमरे में है मेढ़िया यार। तोहरे में ना बे, कुलिया बा, लेखपाल बुलाई देबे। तो बुलाए नहीं देते हो। रुक जा, बुलाई थे। हाँ, बुलाई दियो। हेलो, हाँ लेखपाल, अरे हाँ, हाँ, यहीं चला आओ तो हमरे खेतवा में ही है। हाँ, हाँ, यहीं गाँव के किनारा जौन खेतवा है। ठीक है, जल्दी आओ। रुक जाओ, आवत है सरऊ। आवे जो देखा जात है। कहाँ रह गए यार लेखपाल साहब? अरे काहे दोनों भाई आपस में झगड़ा करे हो भैया? अरे हो देखो साहब, साफे साफ हमरे में देखो हलाए है। हलाए है? अरे यार, हरिया मेढ़िया देखो। अच्छा, मेढ़िया, मेढ़िया तो टेढ़ है कि लेखपाल साहब, तुम हियाँ आओ, तुमका दिखाई थे हम। का भवा? लेखपाल साहब, तो मेढ़िया तो हलाए है ही हैं, तो कुछ जुगाड़ उगाड़ करो ही। तो जुगाड़ करब, लेकिन जेबिया गरम कइ दिया। का भा लेखपाल साहब, का समझो? अब मेढ़िया तो मैं भाई सीधा देखात है। सीधा देखात है? हाँ। यहाँ होता नहीं बार। अरे, ई एकदम टेढ़े बान्हा है, का बात करत हो? अब टेढ़ तो हइये, लेकिन जेबिया गरम कइ दियो, बस सोझ हो जाए। गरम कइ दियो, अरे केतना दी? उ तो 2000 दीसी, तू 10,000 दे दे। अब इनके में दुई पिघलवाई दी। अरे तो 12,000 ले लियो, हाँ। इस बात है। आओ। तू भाई गलत करत हो इनके साथ। 2 फीट इनके में हलाए हो। हाँ, देखो तो टेढ़े बान्हा है। हाँ यार, बहुत ज्यादा टेढ़ है। तो एक काम करो, इनके में 2 फीट हलाए लियो, तब सीधा हो जाई। बस, बस, जाओ, अब हम करवाई लेब, करवाई लेब। अब एका काल तो सही कही।